चला गोबर तो भरी लीना है, लेकिन केहू देखात नहीं न, केहू अउतै है गली के, तो उठवाई द्यातै। ना तो ऐसे से केहू देखाए और ना तो वैसे से केहू देखाए। आज केहू देखातौ नहीं, कैसे गोबर उठवाई? ऐसे मनई रस्ता में चला करी, लेकिन जब कौनो काम रही तो ना चली। अब तसला फुल भरी लीना है। का रे मलतिया, अतनी देर होइ गई तो अबे तक का गोबर नहीं फेंक के आई? ये अम्मा, फेंक के तो आई गए, लेकिन केहू देखाते नहीं, कैसे उठवाई? अच्छा भवा तुम आई गए, उठाई दिया, हम फेंक आई गोबर। चार चार थरिया दिन भरे में लीलतू खातू है, गोबर नहीं उठाई सकतू है, अपने आप उठाओ, उठा के लइके फेंक आ। यहाँ आए अपनी आओ, सौतेल महतारी मंतर, अबे का हमार सग्गई महतारी हुआतई, तो का ही बीत बिना गोबर उठाए चली जातई? अब बता भला, अकेले इतना भर तसला भरे हन, कैसे उठाई? का ए मलतिया? ए बहिनी संगीता, भले करे तुम आई गए, ती गोबर उठाई दे बड़ी देर से। रस्ता अगोरी, केहू आवे ई गली के तो उठवाई दिए, उठवाई दिए, केहू उठौतई नहीं, केहू औतई नहीं ना। आई तो रहे तोहारी महतारी, जौने के बड़ा महतारा महतारा करा करतू है। अरे तो का करी संगीता बहिनी, का करी? महतारी आही, महतारी के पदबा, आई हमरे घरे, आई हमरे बप्पा के साथे बेही गई तो महतारी तो कहे का परी। महतारी ना है तोहारी, वो डाइनी है, डाइनी। अपनी बिटिया से कब गोबर उठवाए के बहवाइसी है, हैं? तुमसे तो गोबर उठवाए के बहवावत। चला भाई है संगीता, कौनो बात नहीं, उठवाए दे गोबर, जौन है कि बटोरी के अपन बहाए आई जाए। लियो, उठाए दई था। चल रही संगीता हमरे साथे घूरे पा। हाँ, चला, यही खातिर ना उबे भाई न, हमार ना तुमका बुलावे, अपन जौन है कि खाए पी लिया, चली आज घास वास काटी लाई चले। अच्छा चला ठीक है, गोबर बहाए, नहाए धोए लई, नहाए धोए के अपन जौन है कि अबे खाना बनावे के, अबे खाना कहाँ बना हमरे, बियार होई जाई, अबे खाना बनावे के, तब फिर कहूँ जाए का हमका घास काटे। सब धर काम तुमहिन करा, सिलोचना नहीं कर सकती काम? अरे जनतुआ तो हाँ, अब हमार महतारी नहीं अपनी बिटिया से करावत तो का करी हम? आई? अरे तो हम तो कही तो अपने बाप से बताओ, काहे नहीं बताओ तू अपने बाप से? कौनो बात बताओ तू तो है नहीं अपने बाप से, तबहिन तो सिधाई का फायदा उठावती है। अरे संगीता रहे दियो, अगर हम बप्पा से बताई दियाब ना तो बप्पा बहुत पीटी, बहुत मारी। हमें बप्पा के गुस्सा बे तुम नहीं जानतू है। यही खातिर हम कुछ नहीं बताइत कि अपन कौनो बात नहीं, चार रोज हन अपन बियाह शादी हमार इधर उधर बप्पा हेरिन रहे, कहूँ अपन होई जाई तै तोरा तो हम विदा होई जाबे, का बैठिन रहबे? आ चार दिन की खातिर का लड़ो लड़ करवाई आपस में? यहाँ रहे को नहीं दुई जन का निबाहई कहे। ऐ हमरी वजह से हम नहीं चाहित कि घर में कलेश हुए। हम चली जाबे तो छोटी बहिनी जौन है सिलोचनिया वह तो रही अकेले। का करे का, हमहिन जड़ हन घर में, जब तक हन कामे तो करवाई लिया है, का खाए तो मिलते, पहिरे के मिलत है। पहिरे के मिलत, जौनी बीती मिलत है ना, वो हमहू जानित है। अबे तक का ये गोबर नहीं फेंक के आई? ई का जनी का करत, हमका लागत देखे जाए का पारी। अबे ते दिए इनके बाप का तो बताए संझा का, जहाँ जाती जहाँ भरे खोती। हमारी बिटिया भुखानी है, हमहू भुखानी है, खाना दाना आखिर बनावे का परा। अबे तक का ये गोबरे फेंके भरे की भई। अम्मा, ए अम्मा, अबे तक का खाना नहीं बनी गा? का जनी का करती, सबकी सब मरी गई। ए बिटिया, ज्यादा जौन है ना चिल्लाए चिल्लाए के अपने चेहरे के बूटी जौन है कि ना जौन है खराब करा करा। हाँ, देखा तुमका पार्लर भेजन, कतना बढ़िया बढ़िया सूट लाके तुमका पहिरावा है, बढ़िया अच्छे से रहा करा, खुश से रहा करा। हरदम हरदम गुस्से में नहीं रहा जात है बच्चा सिलोचना। अच्छा, तो हमका ई बात बता, सबेरे से हम बैठी पढ़ाई वढ़ाई करेन है, तनी मेहनत करेन है, खाना पीना का कहूँ है ठेकान कि नहीं है ठेकान कि आज खाना ना मिली? अरे बनावत है मलतिया, बनावत है, लइके आई, अब टेंशन काहे लेते हो तुम? का बनवाए रहे हमारी ताई? तुमका पता है ना कि हमका आलू का पराठा बहुते पसंद है। आलू का पराठा ही बनवाए न बिटिया हो, लावत है मलतिया बनाए के। हमरे बहुत जोरन से भूख लागी, अबे ना आई ना 2 मिनट में खाना, तो अबहिन जान लिहो अम्मा, हमसे ठीक है केहू होई ना, भड़फोड़ मचाई दियब। जौन बर्तन सर्तन सब रखे रसोइया में, सब उल्टी पलटी डारब। ए बिटिया, नाराज ना होन करा ज्यादा, आय? ज्यादा गुस्सा नहीं होन जात है। नीक नीक रही है तो तुम्हारा मुंह बढ़िया एकदम ग्वार ग्वार चमका करत है। आ गुस्साई जात हो तो एकदम जैसे लाल लाल होई जात है मुंह। अब खुश हुआ, खुश हुआ बहन, 2 मिनट में पराठा आए है, खुश हुआ। हाँ, अब देखा कई भी हमारी बिटिया एकदम उज्जर उज्जर चमकी, पूरा बूटूसियन एकदम निकल आवा है। लागत कि हमार बिटिया ब्यूटी पार्लर से आई है एकदम। हाँ, तो खुश रहती बिटिया, तब वही नीक लागत हमारे बिटिया। सिलोचना बिटिया, तुहका हम बहुत मयाई तो बहुत। हाँ, हमारी अकेली एक ठई बिटिया है, उका मयाई ना भला। तोहरी खातिन तो हमार जान हाजिर, ये आलू का पराठा का चीज है। बन गया हुआ पराठा, लाया मलतिया। इका हैजा पैठे, ये का जनी का तनी बियार लगावत है। ये तनी बियार लागत तुमका बनावे। खींचा है, तब जाएंगे खाना बनावा है। आलू का पराठा में टेम लागत है अम्मा, थोड़ा आलू आलू उबाले के रहा, फिर चटनी बनावा टमाटर केरी। लियो खाइ ले सिलोचना। खाइ ले बिटिया, खाइ ले, दे तोरे मन के पराठा आइ गए। जाई हमहू जल्दी से खाइ ले जाए, अब लागी भूख, सबेरन से काम करत करत वही में थकी गए ना। कहाँ का चल दिया है तुम? ये अम्मा खाइ ले जाए, भूख लागी है। सबेरन से काम धंधा करत करत एकदम पेट वही में खाली होइ गए, लागी भूख, थोड़ा खाइ ले जाए। खाए खाए वही में कुंदा होनी जाती। अबहिन खइहैं, फिर दुपहरी में खइहैं, फिर संझा हुए टेम खइहैं, फिर रात में खइहैं, चार पांच टेम तो तुमका खाना चाहिए, हैं? हमरे घर में सबसे ज्यादा खाए वाली एक तुमहिन हौ। अरे अम्मा, सबसे ज्यादा काम तो हमहिन करित है। जबान लड़ावे आई हमसे, जबान। यही ते ना जाए काली का, बियाह होइ जाए ससुर में तो यही ते ना जबान लड़ाया जाए, हैं? मनई है सोचिहैं सास ससुर की जौन है कि देख लिए सौतेले महतारी कौनो सहूर ढंग नहीं सिखाए बिटिया का यहाँ। ई तना पठाई दीस उल्टा सीधा सहूर ढंग सिखाए के। का जानी कौन जनम में यही घरे हमार न है, तुम्हारी महतारी जौन है हमरे माथे छोड़ के चली गए मर के। जाके पहले चौर पछोर डारो जा त खाना खायो बैठ के। हमका पछोरा छोरा टेम नहीं ना, हम अपनी बिटिया का यहाँ का खवाई पिए काम चौर पछोरी। सबसे ज्यादा खातू, सबसे ज्यादा करो ई घर में। ठीक है अम्मा। ए अम्मा, हमरी अम्मा का ना कहवा करा कुछ, ओके कौन गलती? अब हम पैदा हुआ तो वो मरी गई है। तुम तो ब्याह के अम्मा बाद में आई है, तो अम्मा का तो देखाबो नहीं भाई, तुम तो काहे अम्मा का यहाँ कोसा करते हो? कोसी ना तो का करी, हैं? अरे कम से कम अपना मरी गई ना तो हूँ कहिया वही लगे लाई के चली जाती भगवान के पास, तो कम से कम आज का हमार ना है तो राज तो करी अकेले, हैं? एक जूके जहमती, आ तोहार शादी बियाह करे उमा पैसा न लागी, ऐसा न होई जाई। तोहार बाप जौन कमात है, का हमरी बिटिया खातिन शादी खातिन इकट्ठा करे, कहा तोहका पहिले शादी करे? कम से कम ना रहतू तो कम से कम पूरा रुपया पैसा हम अपने बिटिया के शादी में न लगाई तो अच्छे से शादी करी। तो चल अम्मा जाए दे, कौनो बात नहीं, चल हमरी कैतिक मुँह कर, हमका जौन है कि खाना खाई दे। खा ले बिटिया, तो खाई ले। बनाए के धर दी न, सबेरन से काम करी थे, तब अहिना खाए खातिन हमार महतारिया करास करत है। खाए ले तो चौर पछोरी त, लेकिन अब चौर न पछोरबे तो कही कि चौर नहीं पछोरिन, खाए पहिले बैठी गई। चौरा पछोरब कौनो जल्दी का काम है। का करी का ना करी भगवान, अगर ई सब बातें हम अपने बप्पा से बताई तो हमार बप्पा उठावे डंडा बहिन इनका सही कर दिए। लेकिन का करी, हम नहीं चाहित कि हमरी वजह से टोला मोहल्ला हंसे। बस चार दिन के मेहमान हन, कहूँ हमार बप्पा हेरते ढूंढत हैं, कहूँ लड़का मिल जाई अपन बेधर दई, हमहूँ पाउब छुट्टी, बप्पा हमार पाई छुट्टी। ए मालती! का है अम्मा? हमारी बिटिया का तई पानी लेके आओ, तब जाए काम धंधा करे, ठीक है? आ थोड़ा साफ सफाई से पानी लेके आओ नीक से, ठीक है? खा ले बिटिया हाली हाली। का या बिटिया मालतिया, खाना वाना खाए कि नहीं खाए? अरे खाना बनाई तो खाई काहे ना, खाए पीबे तो कई बार खाई। हे भगवान, हमारी अम्मा झूठ पर झूठ, झूठ पर झूठ बोले जात। जा बिटिया, अच्छा हमही खातिन फिर निकाल लाओ। काम धंधा करते हो, खाए पी लीन करो, टेम टेम से खाए जावा रहा करो। अरे खाती नहीं ना, का शरीर देखा तो नहीं ना, हैं? ई घर में चार जने हन, चार जनन में सबसे ज्यादा शरीर मालतीन का है। काहे नहीं मालती? तोहार अम्मा तो खुदे कहवा करत है कि सबसे पहिले बनाओ, आ बनाए के खाए लिया तो अपन चाहे जौन करो, चाहे आराम करो, चाहे जौन करो, लेकिन तोहार अम्मा हमेशा यह कहत है कि खाना टेम टेम से खाए जावा रहा करो। देख लिया मालती, तोहार आय सौतेलिन महतारी, लेकिन कितना मोहा तोहरी खातिन। हे भगवान, झूठ पर झूठ बोले में इनके शर्म नहीं आवत है। दीदी, जाए के जौन है कि पानी दे दिया हमका, हम खाए लई। ठीक है, हम लाइत है। हम धन्य होइ गन यार, तोहरी जैसी महतारी पाए के। कम से कम हमारी बिटिया कहिया पाली पोस के इतना बड़ा कर दिहो। अब कहूँ नीक का लड़िका ढूंढी, अपन बियाह शादी कर दई, तैयारी करी अपना। हाँ, हाँ, काहे नहीं। हे बप्पा, हमारा बियाह नीक का लड़िका ढूंढ के करियो। अरे बिटिया, काहे नहीं, पहिले मालती है ना बड़ी, दीदी है बड़ी, उनका बियाह होई जा, फिर तोहार बियाह तो होबे करी ठाट बाट से। हम अपनी दोनों बिटियन का, मालती कहिया नीक से ठाट बाट से करब, सिलोचना का ठाट बाट से करब। हाँ, हम अपनी दोनों बिटियन के कौनो अंतर ना करब। हमार मालती का महतारी ऊपर से देखी तो एकदम खुश होई जाई कि हाँ, चलो घर बर अच्छा ढूंढिनी। ए जी, सही कहा था। कम से कम हमारी मालती के महतारी भगवान खिया से आशीर्वाद दिया है तो खुश तो रही हैं। यहाँ कही हैं कि चलो सौतेल महतारी आई है घर में, लेकिन एकदम अच्छे से निभाही सब कुछ हमारी जगह लेके। जाने या सिलोचना के महतारी, समझा तुमका पाए के हम धन्य होएंगन। हमरे मालती के महतारी के जगह लई लिहो, लेकिन एकदम वही तना रिश्ता निभायो मालती के महतारी के तरह। हमका किंचो मालती के महतारी के कमी नहीं हुआ था महसूस। अरे जौन है मालती के बाप, जौन के जगह लीना है तो फिर तो निभावे के रिश्ता परबई करी। हले बप्पा, पराठा खाए लियो। ए बिटिया मालती। हाँ बप्पा। सुनो, तोहरी खातिर एक अच्छा सा रिश्ता लगवाए हैं मौसिया तुहारी। हाँ, दिल्ली मा यहाँ रहत, पूरा घर परिवार, पूरा घर द्वार सब कुछ बना है। मगर बियाह धर के तुमका दिल्ली मा रहे का परी। हैं, करे के तैयार है बियाह? जब तोहार मन होए बप्पा, का हुआँ तुम पंचे करिहो, हमसे बड़े आही तो का हुआँ खराब करी हम? बस बिटिया, तुमसे राय लेवार रहे ना है। इतना बड़ा घर दुआर दिल्ली मा यहाँ बना है, ई तो हमरे सिलोचनिया खातिन रिश्ता ठीक रहा, इनका मालतिया खातिन, इनका जौन है करवउबा बियाह। देख ली है अम्मा, बप्पा कतने बड़े घरन मा रिश्ता ढूंढिस मालती का। अरे बिटिया, तुम चुपाए मारो, जब देखवाही करे अइहैं ना, कौनो ऐसा टिकड़म भिड़ाओ कि तुमहिन का परे पसंद करिहैं, इनका पसंद ही न करिहैं मोटकऊ का। सही कहत है अम्मा, आखिर कम से कम हम भी इधर जाबे तो दिल्ली में तो चली जाब, हाँ, शहर में रहब जाए। जा बिटिया जा, काम धंधा करा जाए, बस यह पूछे के रहा, फिर तोहरे मौसिया कौनो दिन बोलाए ले अपन रिश्ता विश्ता लेके आवत जाए। चलो कम से कम हियाँ से चली जाबे, छुट्टी मिली, हाँ, नहीं तो तनी दूरी चली जाबे दिल्ली, अपन लौटिन के न अउबे, साल साल भर में आवा करबे। जाने सिलोचना क महतारी, बढ़िया बढ़िया घरन से रिश्ता ढूंढा है। ए, का करत है लड़िका? अरे लड़िका बहुत तगड़ी नौकरी करत है, हाँ, खूब कमात है और घरी भरी ओकर सरकारी नौकरी है सब। हम कहा कौनो बात नहीं, दुइन तो हमारी बिटिया है, हैं, जरी मरी के अपन दूनन का यहाँ विदा कर दियाबे अच्छे से, अपन जौन है धीरे धीरे अपन अदा करा करबे, कर्जा पानी लेके कर दियाबे। का करे का यहाँ, हमारी बिटिया तो सुखी से रहिहैं। अब मालती कर दई, 4-5 साल बाद सिलोचना करबे, इनके उम्र तो अबे छोटी न, तब तक पैसा हो ये इकट्ठा हो जाई। वैसे काहे उम्र छोटी है, 2 साल तो छोटी आही खाली, जौन है कि सिलोचना। अब हम बियाह धर के आन है तो वहाँ साल 6 महीना के रही हुई है मालती। कहाँ ज्यादा छोटी आही, 2 साल, 1 साल बाद ये सिलोचना होई गई। छोटाई बड़ाई में ज्यादा अंतर नहीं, चाहे मालती का करो, चाहे सिलोचना का करो। अरे नहीं यार, अब जौन है कि चाहे भले साले भर एक छोटाई बड़ाई हुए तो का भा, मालती बड़ी आही, इनका पहले निपाटत जाए दिया, उनका तब 2-4 साल रुकी जावा जाई तो कौनो दिक्कत ही नहीं ना। हाँ, हाँ, वो तो भैया ही। तो कौने दिन बुलाए रहे हो? देखो, आज फोन पर बात करी तो फिर बुलाउबे, अपन नाश्ता पानी की व्यवस्था कर लिया सब जनी अपन, हाँ। संगीता, ए संगीता, अरे का जानी कहाँ चली गई हमार सहेली संगीतिया। अरे मालती का आए? आज हमार मालती बड़ी खुश नजर आए रही। हाँ काकी, कहाँ गई संगीता? हाँ, भीतरियन तो है, सुनीस नहीं। संगीतिया रे, तो सहेली आई मालतिया। आज मालती बड़ी खुश नजर आई रही। थोड़ी सी खुशी मिली है तो तुमसे बांटे चली आयन है। आखिर तुम्हरे सिवा हमरे को हइये है। एक तुमहिन तो होतु है कि हमार दुख दर्द, खुशी हंसी, परेशानी मुसीबत सब समझतू अच्छे से। ई दूनो सहेली मिल जाती तो कतना नीक लागत है, जैसे कौनो पुनर्जन्म का जोड़ा मिल गा। अच्छा अच्छा ठीक है। अरे कौन खुशखबरी तो बताइयो कुछ। अब खुशखबरी तो है छोटिन का, लेकिन अब बड़ी नहीं भई, धीरे धीरे होई जाई। का है कहानी की तरह बुझाऊ तू, छोटी है बड़ी नहीं भई। अरे साफ साफ बताओ का भवा? उ का है ना संगीता, हमार बप्पा ना बियाह तय करिसी है, मतलब अब देखवही नहीं भई, लड़िका जौन है कि पूरा घर परिवार दिल्ली में रहत है। आज पूछत रहा कि तोहार बियाह कर दियाबे तो दिल्ली में रहे के तैयार हौ? अरे वाह, ई तो अच्छी बात, तो का कहे तुम? हम कहा कि जौन तुमका पचे ठीक लागे, और जौन है कि हम का उमा कही दई, और जौन करिहो सब ठीक है करिहो, हम रह लियाबे। ए बिटिया मालती। हाँ काकी। दिल्ली में रहे बढ़िया है, नहीं तो हियाँ तोहार महतारी के हाल हम पंचे सब जने जनते हन, चली जाए अपने दूर रहो, 1 साल बाद अपन आवा करे, साल 2 साल बाद, ठीक है? हाँ, हियाँ के झंझटन से छुट्टी तो मिली। वही काकी हम कहा कि हाँ ठीक है। बहुत बढ़िया जवाब दिहे, बहुत बढ़िया। बस एक बार रिश्ता तय हो जाए, कहीं आए नहीं दिया खाए। ए संगीता, ई बात कहू से टोला मोहल्ला में गाँव गतरी में बतायो ना। अबे हमार बप्पा अम्मा नहीं जानत कि हम तुमसे बतायन है। ठीक काकी, तोहू ना बतायो। अरे बिटिया, ना बतउबे कहू से। अपन समझ के तुमका पच्चे के बताए देई थे। और देखवही 2-4 रोज में आवे वाले हैं, तुमका बतउबे संगीता, चुप्पे से आयो, ठीक है? चलो अच्छा ठीक है। ए बिटिया, हमार सलाह माना तो संगीता के देखवही ना बोलायो। ई का कहा तू काकी? हाँ बिटिया, तोहार सौतेल महतारी ना जानत हमका पंचन के थोड़ा बहुत सक्कावा करत कि तोहार साथ हमेशा दईत है। ई खातिन बोलइहौ ना संगीता कहिया तो गुस्साई। ठीक है, तोहिन घर भर देख सुन लिहो। बियाहे में तो नेवता हमरे घर का रहबे करी, फिर रहबे सब जने। हाँ मालती, अम्मा सही तो कहत है, तोहारी अम्मा हमका देख के भखुरई करत है। अच्छा ठीक है, जौन है संगीता, फिर ई बाद में बतउबे का भवा का नहीं, ठीक है? अब हम चली तो नहीं तो अम्मा देख ले सही में बरबराई। बेचारी आज कतना खुश लागत है। हाँ अम्मा, हम इका कबो खुशी मन से देखी त नहीं, कबो खुश रहे, हमेशा ये रोते इका बीतत है। आज बिचारी का बियाह जौन है बात चली तो आज कतनी खुश है। हम तो भगवान रामदेव मनाई तो इका बियाह होइ जाए दिल्ली में ही, अच्छा घर परिवार मिल जाए, अपन हुएँ गुजर बसर करे। हियाँ इके चंडालिन के महतारी तनी हियाँ आवे के कौनो जरूरत नहीं थी। ए बिटिया संगीता, तोहरो यही तना हमार मन होत कि शहर से रिश्ता करी, अपन जौन है कि शहर में सब सुख रहा थी। काहे शर्मातू है, करे तो हइये है। ई अम्मा ना मालती का बियाह देख के हमरो बियाह सूझे लागा। अरे मालती के जोड़ी न के आई हो तुम, वही साले मालती पैदा भई रहा, वही साले तुम पैदा भई रहा, ठीक है? एज उमर बराबर है दोनों जनन के। अच्छा ठीक है, जब मिल जाए लड़िका तो बताए, हाँ, नहीं तो। शर्माई गए हमारी बिटिया। अरे वाह, लड़िका तो बड़े बढ़िया हमारी सिलोचनिया का जोड़ी है एकदम। और बता भैया, का करत हो दिल्ली में यहाँ? जी, हम कंपनी में जॉब करते हैं। अरे मेरा लड़का पढ़ा लिखा है, कंपनी में जॉब करता है, 45,000 सैलरी हमारे लड़के की। हमें कोई कमी थोड़ी ना है, हमारा मकान दिल्ली में बना है, घर द्वार सब कुछ है, बस हमें लड़की ऐसी हो कि हमारा घर द्वार संभाल ले। और बहन जी, कौनो लेन देन के बात हुए तो फिर बताई दियो खुल के। अरे नहीं नहीं, लेन देन कुछ नहीं, बस आप लड़की दिखा दीजिए, हमें जो बातचीत करना होगा हम बातचीत कर लें। जाओ मालती का यहाँ तैयार करके ले आओ। हाँ हाँ ठीक है भाई, जाइत है। अरे वाह, हमारी बिटिया सिलोचनिया कतनी सुंदर लागत है। कहाँ गई वो मोटका? ये अम्मा भीतर यहाँ पकौड़ी बनौती। हे बिटिया, जब पूछे ना कि सब चीज बनावे चुनावे आवत कि नहीं, दोनों तुमहू के देखवाई करउबे, उन्हों मोटको का, तो तुम अच्छे से बतायो कि हमका सब चीज आवत है, नाही ना करियो। अम्मा हो, ए अम्मा, पकौड़ी बनी गई। देख लिया मोटका का, बड़ी खुश नजर आए नहीं दिल्ली जाए का, शादी करे का। सुना वैसी, जब पूछे कि का का बनावे आवत कि नहीं, खाना वाना बना लिया तो कि नहीं, मना कर दिया, कह दिया हमका कुछ बनावे चुनावे नहीं आवत, ठीक है? हमका अपनी बिटिया सिलोचनिया के साथे बियाह तय कराओ, तोहरे साथे नहीं। हाँ, तुम हा उनकी लाग की, हमारी बिटिया उनकी लाग का है। जब सब चीज का मना कर दिया है कि हमका कुछ बनावे चुनावे नहीं आवत है, तब वो खुदे इनकार कर दिया है। हमारी बिटिया सब चीज का हाँ करत चली जाई। कान खोल के सुन लिया, नहीं फिर हम तुमका बतउबे बादिन में अच्छे से काढ़ब। हाँ, बताई दी ना, नहीं हम तोहार शादी बियाह सूधे हुए ना देबे, इतना जान लिहो। ठीक है अम्मा, जस कहा तो वैसे कहा। हाँ बस ठीक है। अब ज्यादा तुमका नए कपड़ा लत्ता पहिरे के जरूरत नहीं है, ये पुरान धुरान पहन के चलो। अरे बस करो अम्मा, जब कहे करा कही वैसिया, हमरे पे बता कौनी कमी है। हे भगवान, ई बताओ, बप्पा हमई खातिन रिश्ता लगाए हैं, ई सिलोचना खातिन लगाए हैं। हम झूठ बोलबे तो बप्पा हमार का सोची, कही कि सब चीज तो इका बनावे चुनावे आवत, सब चीज आवत, फिर मिनहा काहे कर देहिस। ए बिटिया, तोहरे कौनो कमी नहीं, एक ठे खाली बुंदी लगाई लिए, हाँ, तो नीक लागो और थोड़ा। ठीक है अम्मा, हम बुंदी लगाई लिए, अब तब आऊबा। सिलोचनिया के अम्मा, ले आ बिटिया का मालती का। आई थाई। चलो, तोहार बापा घुरावत है, हमका चले के पड़ी, तू पाछे से तू हम आओ, ठीक है ना? और तुमहू आ पकौड़ी लइके। समझ गए हमारी महतारी का कही सी, ज्यादा टिपी टिपी हुआ बोले के जरूरत नहीं ना। ये रिश्ता हमारे न खातिर नहीं आवा। हाँ, हमारे बियाह होई, हमहिन जाबे दिल्ली। बस अउतिन होइहैं, बिटिया का तैयारी करवावे में थोड़ा टाइम लागत होई। हाँ, कोई बात नहीं भाई साहब। आए रही बहन जी, बिटिया आए रही। अरे मालती कहाँ रह गई? ई का तैयार होई के सिलोचना का लाए, मालती कहाँ? अरे आखिर इनहुन का होए वाले जीजा ही तो आई हैं ना देखे। मालती है पीछे पकौड़ी अकौड़ी लेके आती है। नाश्ता पानी तो उन्हीं का दिया ना, बियाह उनके रहा तो। अच्छा अच्छा, ठीक ठीक। लियो आप लोग पकौड़ी खा। अरे ई का, हमारी मालती बिटिया तैयार ही नहीं भई, ऐसे पुरान धुरान सूट पहिर के काहे चली आई? कई रे एक बात बता, मालती कहिया तैयार नहीं करवाए, वही पुरान धुरान सूट पहिर के चली आई। अरे सुना तो, मालती कहिया कही तरह सूट वूट पहिर लियो नीक नीक, तउन कहा थे कि हम ना पहिरबै अम्मा, हमका पसंद करें तो हमारे ओरिजिनल जौन है कि वेशभूषा पसंद करें, जही भी तो हम रहित है। हाँ, हम कौनो बन ठन के मेकअप वेकअप ना करबै, हमका ना तो कपड़ा चेंज करबै, ऐसन रह दियो। अगर पसंद करिहे ऐसे वेशभूषा में तो हम जानब कि हाँ, इंसान का पहचान थी। अरे मनई देखवही नीक नीक कपड़ा उपड़ा पहिन लिया तो ठीक रहा था। अरे तो वही तो मना कर दीस, कहत कि ऐसन पहचाने हमारे दिमाग का। और का हुआ जौन है ऊपर का चमक दमक थोड़े देखे के चाही, सूट सलवार का ई पहिरे तो है ना, मना कर दीस तब का करी? हम जानित हमार बप्पा यह सोचत होई, का जानी काहे नहीं तैयार भई। देख लिया भैया, हमार बिटिया यहाँ आए, जौन का पकौड़ी उकौड़ी जौन दिहिस मालती नाव है, पूछ पछोर लियो बहन जी, जौन पूछे पछवारे खोए आप लोग। ए बहन जी, समझो, छोटाई बड़ाई में कौनो अंतर नहीं, 21 साल का छोटाई बड़ाई है। जौ बिटिया तुमका पसंद आवे, हाँ, ई सिलोचना बिटिया आई, जौन ऐसी सलवार सूट पहिरे खड़ी है, बुंदी उंदी लगाए, आ वही मालती बिटिया आई, जौन अबे पकौड़े उकौड़े दिहिन। अच्छा अच्छा, कोई बात नहीं। मालती बेटा, आप कहाँ तक पढ़ाई की हो? जी, हम 12वीं पास है ना। और सिलोचना बेटा, तुम? मैं 12वीं पास करके 13वीं में पहुंच गई हूँ, एडमिशन करा लिया मैंने कॉलेज में। अच्छा अच्छा, तो मालती आप क्यों नहीं पढ़ी आगे फिर? अरे ऊ का है ना, अब इनका मनै नहीं लागा आगे पढ़े लिखे के, तो ई मिनहा कर दीन, कहिन अम्मा हम ना पढ़बै, तो हम कहा चलो ठीक है। सिलोचना कहिन हम पढ़बै, तो इनका नाव लिखाई दीन गवा है। खुदै अम्मा नहीं पढ़ाइन हमका, पढ़ावे खातिर मिनहा कर दीन, बतौती हैं कि हमार मनै नहीं लागा। खाना वाना बना लेती हो मालती तुम? हाँ, थोड़ा बहुत बनाई लेइत, ज्यादा नहीं बनाई पाइत हम। अरे का कहत मलतिया, झूठी काहे बोलत है? अरे मालती, तुम तो खाना वाना बनाए लेते हो, बताओ ना कि हम सब चीज बनाए लेइत है। अबहिन पकौड़ी के बनाए के लावा? तोहिन तो बनाए के लायू। हाँ, पकौड़ी बनाए लीना है। अरे बहन जी, शर्मात होई बतावे में। खाना वाना हमार बिटिया मालती कुल घर मा यहीं सब चीज काम धंधा करत, खाना बनाए लियात यहीं, चारा पानी भैंसिन का, भैंसी चरावे या घास काटे, घर का पूरी जिम्मेदारी, दन्ना पछोन्ना, कटवही लगवही निरवही, आ सब कुछ इका आवत है, कौनो चीज ऐसा नहीं कि ना आवत हुई। हाँ, सिलोचना बिटिया से पूछ लिया जाओ, इनहुन का आवत सब कुछ। हाँ, हमें भी खाना बनाना आता है, जो है कि पानी पीना आता है, पानी उबालना आता है, कॉफी बनाना आता है, मैगी बनाना आता है, सब कुछ बनाना आता है मुझे। अरे बेटा, मैगी वैगी से थोड़े काम चली हमरे घर मा। हमरे घर मा तो जौन है कि ससुर जी हैं, हमरे आदमी हैं, लड़िका हैं, और दुई बहिनी हैं, इनकी लंबा परिवार है, खाना पीना दिल्ली जैसे शहर मा दिन भर खाना पीना आइटम पे आइटम चेंज कर करके बनते रहते हैं। हाँ, तो क्या हुआ, मैं तो सब बना लेती हूँ। और फैंसी खाना मुझे ज़्यादा बनाना आता है, जैसे चाउमीन हो गई और पकौड़े हो गए, मैगी हो गई, बर्गर हो गया, पिज़्ज़ा हो गया, ये सब थोड़ा थोड़ा बना लेती हूँ मैं। ए अम्मा, ई ज्यादा चिपड़ चिपड़ करती सिलोचना, हमका ई पसंद नहीं है। हमका उन्हें पसंद है, मालती एकदम सीधी साधी खड़ी है। हाँ, नहीं तो घर का साधारण खाना तुम पंचे खात हो, ई पिज्जा बर्गर को खात अपने सबके। देखो बहन जी, भाई साहब, हमका आपके उहै लड़की पसंद है, मालती। ऊ खाना पीना बनाए लियात है, ऊके सभ्य संस्कार हमका अच्छे लागे। अरे बहन जी, यही खातिन, मालतिन खातिन रिश्ता लगवाए रहे ना। उ तो सिलोचना खड़ी हो गई। अब इनकी महतारी कहे लागी ज्यादा छोटाई बड़ाई में अंतर तो सही में नहीं, लेकिन अब आपका पसंद मालती आई, मालतिन खातिन बियाह तय करवाइत रहन। बहुत बहुत धन्यवाद बहन जी, हमें बिटिया के पसंद करे के लिए। अब दिन तारीख निखरवाओ, जा फटाफट बियाह करो। देखो, हम यहाँ गाँव 10 दिन के लिए आए हैं, इसी 10 दिन के अंदर अंदर तैयारी करके शादी कर दो और साथ में ही हम बहू को ले जाएंगे। हाँ भाई, हम ज़्यादा दिन के लिए आए नहीं, हमारे बेटे को छुट्टी नहीं है। साथ में अपने होने वाली बहू को ले जाएंगे, अपने घर बना के दुल्हन दिल्ली में, हम साथ में चले जाएंगे सभी। तुम का जानतो बहन जी कि इतनी आसानी से हम बियाह होए द्याब इनका? हम अपनी बिटिया के तो हम कैसे न कैसे करके हम बियाह करवोब जरूर। हैजा गाड़ा हमका का जानी काहे नहीं पसंद करिस, हम ऐसा का कमी लागी का हैजा गाड़ी का। बिटिया, खुश हो तुम? हाँ बप्पा। अरे बिटिया, सलवार सूट तई नीक नीक पहिर के आवे के चाहत रहा है, का पुरान धुरान लपेट के आई गयो? अरे बप्पा, कौनो बात नहीं ना, पसंद तो हमहिन का कर लिहिन ना। ठीक है बिटिया, हम बहुत खुश हन। अच्छा भाई साहब, फिर हम लोग चलित है। चला जाओ बहन जी, फिर चलो, हमें बिटिया पसंद कर लिहिन, हम बहुत खुश हन। अच्छा जाई तो हम ती बाजारे चले जाई, साग सब्जी ले आई। 8-10 रोज रहि गई, बियाहे के डेट रखे वाले, तैयारी करत जाओ। ए मोटका, अब तो बहुत खुश होइहो ना तुम, आए तुमका पसंद कर लिहिन। अरे हैजा गाड़ा हमरी मइहाँ कौनी कमी देखिस? अतनी अप टू डेट, अतनी सुंदरी मुंदरी, आए एतनी नीक बिंदी लगाए के हन, लटई निखारे हन, सलवार सूट पहिरे हन, चूरिया एक हाथे में पहिरे हन, कतने नीक नीक बन के आवा, तैयार भवा। इका हैजा गाड़े के हम पसंद ही नहीं आवा। ई मोटकी में का देख लीस हैजा गाड़ा, नासी काटा। ए सिलोचना, ई कहबी ती जौन है कि उल्टा सीधा बोली रहे, अब तुम्हरे हुए वाले जीजा हैं भी। हैजा गाड़ा हमार जीजा बनी है। ए बिटिया, तो टेंशन ना ले। ए अम्मा, हम नहीं जानित कुछ, हमका यह बियाह करे का। तो टेंशन न ले बिटिया, चुपाई मारो, कुछ न कुछ तो उपाय हम करबई करब। इनका मोटकनों का बड़ी मजा आए रहे भीतरे भीतरे। ए अम्मा, हम का करी? तू तो कहेउ कि सूट सलवार पुरान धुरान पहिर के आ, तो यह पहिर के आवा है। खाना पीना का हम कहा कि हमका सब कुछ नहीं आवत, कुछ कुछ बनाए ले, हम खुदे झूठी बोला है, लेकिन वे पता नहीं काहे हमहिन का पसंद करिन है सब जने। कौनो जादू मंतर चलाए दीन होइहैं मोटका, बतावती का जानी काहे पसंद करिन है। जा अपन काम धंधा करा, जा हियाँ मुँह न तकाओ। हे भगवान, हमसे हमारी महतारी कब्बो खुश नहीं रही, न बहिन कब्बो खुश रही। अम्मा, चाहे जौन होइ जाए, ई बियाह हम ई मोटकी के साथे न होए द्याब, चाहे जौन होइ जाए, चाहे जौन बिघन डार, बियाह तो हमरे साथे होए के चाही। ई लड़का, ई हमका हैजा गाड़ा, ई हमका इतना पसंद आइ गवा, हम ही के साथे बियाह करब। ए बिटिया, तो टेंशन न ले, अबे बियाह पूरा बाकी परा है, कुछ न कुछ उपाय करब कि तोहिन कहिया वो बियाह करी, पसंद करी। हाँ ठीक है, टेंशन न लेबे, बियाह बाकी है, चाहे जस हुए तोरे बियाह होई। एक्कै जूरा नीक लागी रहा, जौन सफेद सफेद वाला लगाइन जूरा, वह नीक लागत कि अब पेरकवा हटाई दे। संगीता, तुम का कहत हो? अब हमका कहाँ देखात है, जौन तुमका मन हुआ जौन लगाई दियो। ए मालती, एक बात बताओ, जयमाल ना होई का तो ई मंडप के नीचे वाली साड़ी पहिर के बैठी गई? जयमाल खातिर हमारी अम्मा मना कर दी, कहिस कि जयमाल अमाल ना होई, सीधा मंडप के नीचे बैठवाओ। चलो, यही का पेरकवा हटाई दीना। अरे वाह, हमार सहेली कत्ती गजब का लागी रही। बस आए जाए जीजा, मंडप के नीचे बैठ जाए तो तुमका लइके चली बैठाई दे चले। अरे वाह, हमारी बिटिया मालती कतनी गजब का लागी रही, केहू के नजर न लगे। अच्छी लागी रही काकी मालती? बहुत बढ़िया लागी रही। सही में हमार दीदी कहिया कतनी अच्छे से संगीता बहिनी सजाइनी। आज का बात, बड़ी खुश नजर आए रही दोनों महतारी बिटिया। वैसे तो देखत नहीं चितौती, सोचती होइहैं अब आजे भर का मेहमान, काल तो वैसे विदा होई जाई। अच्छा ये जौन है कि संगीता, का कही तो हम जाके अपनी अम्मा के बोलाए लो तो ती, थोड़ा काम रहा उनसे बच्ची। अम्मा अउती नहीं होइहैं, कहती तो रही हम थोड़ी देर में आई जाब। ए बहिनी, थोड़ा जल्दी है, अब जनतू है पुरखा मालिक केहू है नहीं ना, हमारी सास वास केहू है नहीं ना, तो चचिए सास केहू है, केहू बतावे वाला नहीं ना, कसा का करी, वही है पुरानी धुरानी में तुम्हारी महतारी, तो कम से कम तुम्हारी अम्मा है, वो अइहैं तो अपन बतइहैं तो आई सब चीज है, और केहू है तो नहीं ना, ये खातिर कही तनी बहिनी जाके बोलाई लो तो दौरी के। अब तो सजाई धजाई भई अपनी सहेली का, कौन कामे रही गा है। दुआर चार होइन रहा, मड़वा के नीचे दुल्हा आई जाए, बैठाई दीन जाए, निकाल चली के फिर। अच्छा, अच्छा, ठीक है, जौन है कि काकी हम बोलाए के लाइत है। काकी, आज तुमसे हम बहुत खुश है ना। आज हमारी सहेली मालती कहिया इतनी अच्छे से, प्यार से, मान सम्मान से बात करे, बहुत अच्छा लागे। अब बिटिया का है ना, लड़ो झगड़ा अपनी जगह, बत्ते दिन से लड़ित झगड़ित रहन। अब सोचित काली विदाई होइ जाई हमारी मालती का, एक दिन की मेहमान अच्छे से बोल बतलाई लई। अउ का हमार दीदी काल विदा होइ जाई, भले लड़ेन झगड़ेन तो का भवा, आए तो हमारी बहिन, भले सौतेली आए तो का भा। अच्छा काकी ठीक, हम जाई तो बोलाए के लाई। बहुत अच्छा लागा सब सुन के। यही तना पहले से मान सम्मान देहे होती तो का ना रहते। चलो जब से जागा तभी से सबेरा। तुमका का लागे मोटका, तुहार हम अतनी आसानी से बियाह होए द्याब? ई का है कहतू अम्मा? वही मोटका का लागे कि इनका हम बियाह होए द्याब। चुप्पे चाप ई साड़ी धोती ई सब उतार के आ दूसर कपड़ा चेंज करके पहिरा अपन सलवार कुर्ता। इनका हमका उतार के दियो, हम इनका पहिरी आ पहिर के हम मंडप में बैठी। ई का है कहतू सिलोचना? पसंद तो हमका करिके बियाह हमरे साथे हुआ का, तुम कैसे बैठी जइहो तो भड़क जइहो तो? भड़काए वाली नौबत हम ना आवे द्याबै, समझ गए? एक बात कान खोल के सुन लियो, ई जतना सब पहिरावा पहिरे हमारी बिटिया का दियो, हमारी बिटिया घूंघट ओढ़ के बैठी, केहू पहिचारी न पाई। आ तुम जाए के यही कोठरी में है, जौन पाछे या कोठरी, यही में चुप्पे बंद होई जा, समझ गए? और जब तक ना निकले, जब तक हमारे बिटिया का बियाह नहीं हो जात, मांगे में सिंदूर नहीं पड़ जात, गले में मंगलसूत्र नहीं पड़ जात, नहीं तो समझ लियो, अपने बाप का यहाँ मोहातू हो, बाप का चाहतू हो ना, तो जौनी तरह हम पंचे कही तो वही तरह करत जाओ, नहीं तोहारी बाप का जहर घोर के दई द्याबै दूधे मइहाँ, चाह मइहाँ, पी के उल्टी जइहाँ हमेशा हमेशा के लिए, ठीक है? अरे नहीं, नहीं, नहीं अम्मा, ये ना करो। हे अम्मा, तुम जस कहतू हम जस करबे, ठीक है, लेकिन हमारे बाप का कुछ ना होए का चाहिए। हाँ, ठीक है, सिलोचना बियाह कर लिए, हमका कौनो तकलीफ दिक्कत नहीं ना, हम कुंवारिन सही, लेकिन हमारे बापा कुछ ना होए के चाहिए। हाँ तो ठीक है, फटाफट चेंज करत जाओ। अरे बिटिया हमार तैयार होई गे। बिटिया, ए मालती। अरे का बिटिया हमारी रोवासी है, अब काल विदा होई जाई, बिचारी सोचत होई कि सबका छोड़ के चली जाबे ही खातिन बड़ी उदास है। वह समझाई तरन कि बिटिया कौनो बात नहीं, बिटिया जाती आई हो, अपन विदा हुए इनका परत है। हे बिटिया, काल हमका छोड़ के विदा होई जइहो, चली जइहो बाद में दिल्ली। अपने बप्पा का होसाए मुहाए, ठीक? फोन फान करा करेव, जल्दी जल्दी आए जावा करेव। अरे अब का जल्दी जल्दी आ जावा करिहैं? दिल्ली जइहैं, कौनो दिल्ली हियाँ है? अतनी पाटन में दिल्ली हवे, तुम तो जैसे बात करत। आई का आंसू आंसू बहावत है, बिटिया कहीं हमारी रोआए दे, जा वैसी व्यवस्था करवाओ जाए। अपनी बाप खातिर हम अतनी बड़ी कुर्बानी दिए जाइत है, अपने बाप खातिर। हम नहीं चाहित हमरे बप्पा का कुछ हुए, भले भले हम बियाह न करी, लेकिन हमरे बप्पा हमेशा भगवान ही तना हमरे आगे राखे। चलो, बारात आइगा, मंडप के नीचे बैठ गवा दुल्हा, लावत जाओ इनका फिर मंडप के नीचे। हाँ, चला हम लइके आइत है, इनका घूंघट उंघट कर दे, फिर लइके आइत है। ठीक, हम चलित है, आवत जाओ। अरे अम्मा, इसे कह दे मोट भैंसी से जल्दी उतारी के हमका दिए कपड़ा पड़ा चेंज करे, फटाफट हम तैयार होई। अब आए गवा है दुल्हा, मंडप में बैठी गवा है, पता चले घोरावे तो हम तैयारे न हो पाई। हाँ, जल्दी दिया उतारी के, नहीं तो पता चले कि वहाँ एक सहेली अब आई जाए संगीतिया। सुन लिया ध्यान से, जत्ता कही तो उत्ता करत जा फटाफट, हम जाई जाए बाहर, दुआरे सब मेहरिया बैठी। अब बिटिया तैयार होई के घूंघट ऊंघट ओढ़ के तब आयो। ठीक है अम्मा, चलो दिया हो कपड़ा लत्ता उतार के जल्दी जल्दी। हाँ ठीक, हम दई थे। तो भैया बाबू बहिनी होरे, यही के आगे की पार्ट 2 कल देखावा जाई, घूंघट मा घोटाला। ये स्टोरी का नाम है घूंघट मा घोटाला। अब बहुत इंटरेस्टिंग स्टोरी है यही के आगे, आगे का भा आप लोग देखे के लिए ना भूलें। और दिव्या आरबीएल चैनल हमरे चैनल का नाम है, तो जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए, लाइक कर दिए, प्यारे प्यारे